हम चलता ही मनावे, शांत से बैठा ना भाई, मार भाई, साफ भूत तोहार भाग जाए भाई। गुरुदेव, तनी बेर देखत रहे, मनता ही ना, चढ़ चढ़ बैठे, चबाई ले, चबाई ले। मनिया, मनिया भाई, अब थोड़ा पीछे, पीछे हटो। चबाई ले। पीछे हटो। समोसा खा। पीछे हटो। अरे, अरे, क्या काम रहा? शांत। नहीं। जा भैया, बैठो। बैठो, बैठो। थोड़ा पीछे बैठो। साइड बैठो। पकड़े रहा हो तुझे। अरे, पकड़े तही, कितना पकड़ी गुरुदेव? हाँ। गिरते ही तो आवत है। शांत रहो। देखो, मैं पंचाई मैं चालू कर रहा हूँ। जो कलकत्ता की रानी, बंगाल की जादूगरनी, कमरू कमर तलिया मसान की खोपड़ी, मैं काशी की मसान से जून किया के भौतले की मेरा लड़के का नाम है? चंगवा। जा रे चंगवा के दिल के ऊपर लेके महुआ के पात के ठान पहलवान इतना हो आए के तीन दिन का काट से लेके भूख लेके बैठ गया खान की। बस। No, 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 no. ओए, यार, की जान की बाई रे, के बिटिया काटे, बेटवा काटे, सात गौ की हत्या है, सुअर की बदनाम है, माताई की दूध हराम में, गंगा जमुना साजू की बीच में, तीन दूध। वहीं जाके, वहीं जाके, वहीं जाके भूत लेके न बैठ जा। 10 स्थान हो, अब बहादुर तीन दून तीन मैं ख्याल करके फूक मारी। बस। आज जबर खान लगा है भैया, आज के ऊपर। मसान है। कम कम मच्छर कसाई। हम ब्रह्मदेव जी जून की आके बहादुर सिंह जी के बल में गया, खाड़ा पीछे रहो, पीछे। दादा सिंह जी, दादा जी के बहादुर। अबे जी की भूख लग गए, तो लाइन हो, तो पिचासी हो। अबे जाके कलकत्ते के रानी, बंगाल के जादूगरनी, कम कम मच्छर चलिया, मसान की खोपड़ी में काशी के मसान, तू जहाँ पर लेके बीरा लेके बैठ गए, तो नहीं। लवा, कहीं ध्यान लगा। ध्यान लगाए। और ना माने जी का चाट दे तो लगाया। चबाई ले। चबाई लेगा। Oh no। चबाई लेगा। एक बोरा लाई लेता है होते। माई जो आई ना सुन मोरी बाचनी आई रे ना। दादा गुरु आई जाऊ होया, लई बार मावारे ना, आजू ऐसे खेई के लगावा, बेड़ा पड़ावारे ना। गुरु आजू आई तू खाया, लइका समी आई रे ना, बिंधा तले कई होया, लई बार मावारे ना। आजू आई ना लइके बैठा, लई भूतावाया खावारे ना। भैया, जबान की कटाई 551 रुपये दे। हाथ रोक, हाथ रोक। ए, फूल ले, हाथ में फूल ले। हाँ, सेवा। ख्याल करके देखा के ऊपर जाके दादा हाथ जोड़ के विनती करिए, वहीं जाके मैं ख्याल करके दादा और जाके बिटिया काटत बा, बेटवा काटत बा, जबान के ख्याल के 551 रुपया। अरे वाह! आजू खेई के लगावा माई बराबर ना, बाबू आजू वही तो दुबिन आदि के धरावा में ना, नैया लई के तो खेला, यही थरहवा जाऊ होए बाबू, आज लई पर तो बारे। बस। बताओ क्या है तू? करबा मारा भाई, सो जाई ज्यादा है, करता। निराधार होई के बोला। बड़ निराधार होई के कहे, के है ते तू? हम चबाई ले। का चबाई ले बे? कुछ बोल, कुछ बोल बे। बस, बस। अरे बाबा, लाई वही दाना हम कलान मांगत हैं का? लाई, लाई। समोसा खा। अबे खा के मत, मत, तो ठीक है। चल बा, जब ज्यादा बोले के पास चल रहा है, पास पूछी। हे आए। हाँ, गुरु, जूते के, जूते के ख्याल कर रहा, बरम लेके थान हुआ के बहुत तो परे तो बुद्धि का तो है, घर के हो के बाहर के प्रकाश को है, प्रकाश शांत रहो। आसमान के ऊपर तू ऊपर शांत बैठे रहो। बहादुर भाई जाके थान लेके चल गए के भाई। के आ? सर का नाम है? बोल। क्या? ऐसे कुछ का नाम है? बोला निराधार होई के। बोला निराधार होई के गंगा की जय बोला। के है तू? अपन नाम बताओ। हम बरम ही। बरम हाँ। बरम ही। कहाँ बरम हाँ? अपने पट्टी के बरम ही। अच्छा। भिटवा पर के। कौन गलती किहे रहा? ओका बताओ सब, सब। बहुत बड़ी गलती किहे रहेन। का किहे रहे? ए, ससुरारी के रहे। तो ससुरारी कहे तो अपन मेहरारू ले आए कहे तो तोसे का मतलब रही? कैसे पकड़ ले? ए, ससुरारी के रहे, सड़ुआइनी खाते समोसा खात रहे, लेकिन हमका ना खियाए, यही नाते हम धके चाट गए इनका। तब कौन बहादुर पहलवान है? जब लड़का कुछ खात पिए का तो बराबर। अरे तो दुनिया के मालिक क्या, उनकी खाता ना घी दूध दही जहाँ जहाँ गिरे तो फूल ले, लवांग ले, कपूर ले, जायफल ले, सुअर ले, खसी ले, भेड़ा ले, मुर्गा ले। चाहे जवन ले। अरे ये कुल तो हम बहुत खाए, लेकिन समोसा अबे नाहीं खाए बाटी। समोसा ना खाए ले, मेरे को मुँह है कि समोसा खाए आए हैं। काट ले भाई। काट ले भाई। कटबे हमारे गुरु, कटबे हमारे गुरु, कटबे। मार, मार, और मार। हाँ? कटबे। इतना माने, इतना माने। लगा पाँच में। हमका उतारे के पड़े। हाँ, उतारा गुरुदेव, नाहीं ते परेशान कइ दे। अरे, 1 घंटा तुम्हें परेशान है ये, एकरे पीछे। ब्रह्म स्थान से जुन के हाथ जोड़ के, जुन के ख्याल करके थान बहादुर है, गोरे से खड़ा होए के बहादुर लगाम लेके, ख्याल लेके, तीन जुन के भूत लेके, लपाइट के खड़ा में के आज जय तीन जुन के लेके बहादुर भूल तीन जुन की काली कलकत्ता की रानी बंगाल के जादूगर निकाल के मच्छर देवी तीन जुन के मैं कमर के धर के ले तीन जुन के हाथ काट के लेके भूत ना बैठ गया तीन जुन के लेके कौन आहा बाप बहादुर, बाप बहादुर, बैठ जाही लइके टेंट में। भैया भूत कब्जा में आइ गए बा, IT में आइ गए बा। अब तू का का सामान लिया, लाओ जा। पूरा सामानवा। अच्छा, अच्छा, पूरा सामान हिन बा? हाँ, सब बा। हाँ। अरे बाबू। चलो जा। हाँ। देखा। अरे हम ये कैसे बाटी? अब का होइ गिरा? यही सब कहवे सबके यहाँ ढोंगी पाखंडी। तोहरे थान पकड़े रहन भिटो पर के। हमरे? हाँ। भैया तू लवांग कपूर अगन बगन खाओ, ओकर जाई भूत यहाँ बैठे बा अखाड़ा में। ला, ला, ला। भूत देखता, अखाड़ा में बैठे बा भूत। थान। ए लड़कियों। ले गुरुदेव। हाँ। ले ये चढ़ाई दे ललका पियर का हरियर का, जाए भाग गई। चलो ठीक है। कहो बाबू, ये सब कौनो नौटंकी के नचनिया है? नौटंकी के नचनिया नाई है, तू नौटंकी नचनिया कर कहा। तब से तो पकड़े रहा तो बैठा रहा, बैठा रहा, इनका साथ में लेकर हम चढ़ाए हैं कि हम एक कुल दे देते हैं, सब खनवा का ब्रह्मो दे है ना, वो कम दे देते हैं। अब भूत ठीक है, कब्जा में आई गई। कब्जा में आई जब बा, और एकर कराई धराई ला, आज तो हम देख देते, मनाई देते 15-20 दिन के, ओकर बाद खसी लागे, भेड़ा लागे, मुर्गा लागे, हाँ? पाँच ठे सौरी लागे तालाब के। सुअर की लेड़ी लागे। सुअर की लेड़ी लागे। का बोलत है तो गुरुदेव सामने कौन बोलत है? का बोलता है सेवक हमार? अरे, ये मंदिर है, दो साल की मकान है। अबे मैं देखता आराम ना होए का। अरे यार, अरे तोहरा बाबू, हम ठीक है। उचारत, उचारत मारे हैं, ठीक नहीं यार, तू, हम जानता ही, ठीक ना देखो, हम चल रहे हैं। आन्ही पानी बदल जकड़ी जुनकी बाली होली जंगली बंगली कमली कुलिया ये ती जुनकी मंतल लेकी कटाम बली आती आती बाजू ती जुनकी मैं झाड़ के अपनी जुनकी बाजू ती जुनकी मैं ख्याल करके सेवक ऊपर से के पिंड की बीमारी लेके बैठ जा दादा हाथ जोड़ के पिंड अबे जोड़ के लेके बैठ जा। आ तरीकी, आ तरीकी, मत। आहा। अरे, ये चापा था, हमार मुड़वा फोड़ डाल। आहा। ये तो तोका अबे तोका नाहीं पता रहत ना, बस झटकत पटकत रहा है, वहीं की। कहो भैया, ये तो तोका चुम्मा देखा, चलता ही। ये समझ कहाँ ए पार गंगा है, वो पार जमुना है, बीच में सरजू है, त्रिवेणी लेके सीता, फूलमती, मारको सार, कालिदास, सौरभ, भात। अरे जुन की भूत लइके बैठे जाके 15-20 दिन के लिए खाना में बैठ गया जाके लाई गई के थान में लइके। वही ब्रह्म तीन जुन की बरगद के पास पैर में आके झूला, वही बरगद के दौड़ी लेके झूला वही खेलत रहा। आज 15 रोज यहाँ से आया दिन के बाद ना से तीन समझ ला तो का नरे में काट के डाल दे गंगा जमुना के सर्द के जय गुरु उस्ताद की। हाँ, 15 दिन का भूत मनाया है और घर लेके मसान लेके बैठा बा। और का लालगंज का थान पठान देखा था, वही थान में का बंद है ही, वही रहे, अब 15 दिन के बाद 16 दिन हो जाए तो 16 दिन आ जाए, 16 दिन जब आ जाए तो खर्चा लागे भारी भैया, और जितना सामान बताए। हाँ, हाँ, तोका घर उठा के दे दे। बाबा, ठीक है। हाँ, बीच में ठीक है। अरे, दिक्कत ना हो ना। अरे, हमार पैसा दे ज्यादा। ए, पैसा, ए, पैसा दे जा। दे, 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 दे। इतनी देर मेहनत करे हम, शायद का हियाँ बैठे झक मरावे। देखा, तोका बाबू पहले बताए रहे ना, ये सब लुटेरा है। देखा। ला बाबा, अब 551 है। हाँ, हाँ, ना? बाबा, हाँ। सुना, एक चीज है, भैया इनका पूरा झाड़ दे रख के, ले ले, मैं कुछ ये झाड़ दे। अरे झाड़ा भाई, आराम भाई, आराम अरे भाई। कमर हमका भूत पकड़े बा। चला, होई। अब दिक्कत ना हो बीच में ना बाबा। हाँ, दिक्कत है, 15 दिन के बाद 16 दिन फिर आवे पड़ता है। अरे चला बाबा, ठीक है। अब पैसा लेके आया? ठीक है, ठीक है। हमू बचाओ। और जितना बताए सामान पूरा लेके आया। ठीक है। हाँ, भेड़ी वाड़ी लेके। हम ये वीडियो बहुत मेहनत से बनाते हैं, इसमें लाइक करें, सब्सक्राइब करें, ढेर सारा प्यार दें। और शेयर करत जाओ। शेयर करें, कमेंट करें। ये हमारे नए किरदार में चच्चा जो ओधा के किरदार निभाए हैं, और हमारे आशीष यूट्यूब और सुशील यूट्यूब। हाँ भैया, थोड़ा जब घंटिया जवन बा, ओकर एक दबाई दे जाए, जवन ताकि पहुँच जाए इन्फॉर्मेशन। हमारा नाम हीरा लाल ओझा है। हम सोखा है, हमारे तई निवेदन है, धन्यवाद। गलती की क्षमा करिए, बहुत बढ़िया वीडियो में भगा। धन्यवाद भैया, अगले वीडियो फिर मिलब। फिर मिलब, अगले वीडियो में मिलते हैं।